अरे, तोहार इतनी बड़ी हिम्मत कि तैं हमरे माई बाप को मारबे, आए? हाँ, तो हमरे माइयो को मारा, हमरे बापो को मारा, हमरे बहिनियो को मारा, और जरूरत पड़े ना, भइयो को मारा हमरे। कहो, ए, रुका। हाँ, बतावा। बताओ भैया। अरे यार, सुने दयाल सढ़ुआइन आए रही। तो दयाल सढ़ुआइन आए तो हम का करी? तू नंबर देत रहा है। तो दिमाग खराब है का? हमरे पास इतना समय ना है ना, केहू सढ़ुआइन नंबर दे, ठीक है? अरे पहले सुनबे। अरे हाँ, बतावा यार। हमका केउ बताइस तू नंबर देत रहे ना? यार, तोहार दिमाग उमाग खराब है, तू भांग उंग खा ले है का, जो हमसे पूछत है ई सब? दिमाग हमार सही है, तोहार दिमाग खराब है, समझे कि ना है? और जो नंबर देत रहे, नंबर आज बाद देहा जिन, बता देती, ओसी हम बोली थी। अरे यार, तू भाड़ में जा, जाए, जैसे बोल, हमसे लेना देना नहीं ना यार, हम नंबर ना देत रहे हैं। तो काहे इतना हलबुलाना है? तू नंबर देत रहे, तबे भागत है। अरे यार भैया, हमरे प्रेशर दाबे, हमका जाए दे यार, फालतू ना भाई, सब एक किचबिच होइए, मूड ना खराब करा। एरेसर न प्रेशर, पहले कहा आज बाद नंबर ना देब। हाँ यार, कहा था हम हट जाए, हमका परेशान। अरे यार, पहले सुनबे, ई तो कहा जेका तू नंबर दे बरे दे रहा ना, उ आके नंबर हमका दे दिहिस। अरे यार, तू हटा। कहाँ हलबुलाना? हाँ, सुनावा, का बा? आज बाद नंबर ना देबे। हाँ, ना देबे यार, भैया पीछा मार छोड़ दे, ठीक है? पहले सुनबे। हाँ। हम पीछे तोहार छोड़ देब, लेकिन तू ओकर पीछा छोड़ दे, हाँ। अरे यार, हमका ना परेशान कर भैया, कतो जरूरी लौट के बात कर ले, जितना करे खोए, ठीक है? सुना, हम लखा ना, इतना हमरे पास समय ना है ना। हटा यार, ये कलवा नीचे भन से मार दे, बाबा, कई दिन हमका जाए दे। हाँ, तो जा, चला जा, जा। हाँ, जात है ये। लौट के उबे तू अबे। कहो बिरजू। हाँ। कल तू हमरे घरे आए रहा है। हाँ, अगर है यार। हम घरे रहे ना। हाँ, रहा ना, तो हम लौटे हुए आए हैं। हाँ, तो यार, हमारे बाबू के जेबी से पर्स चोरी होइ गया है। तोहर का मतलब, तोहरे बाबू के पर्स हम चोराए है, और का होगा थी, हम चोर है ना? अरे, हमारी कहे के मतलब ना है ना यार, अगर लेहे हो, दे दे। हम ना ले आई भैया, विश्वास करा यार। यार बिरजू, समझा करो, में कुछ जरूरी कागज रहा यार, आधार कार्ड रहा, पैन कार्ड रहा, गाड़ी के लाइसेंस कागज रहा सब। अरे यार भैया, हम ना चोराए यार, ये विश्वास करते हमरे ऊपर। बताओ, तोहार घर का हम अपन घर मानी थे यार, हम बताओ चोरी कर लेबे यार तोरे घरे में। चला ठीक है, चोरी ना करे, कहा, खा अम्मी कसम। हाँ, तो हमार ड्राइविंग लाइसेंस ना रहन, पैन कार्ड और आधार कार्ड रहन बस। लावा दे। हाँ, ड्राइविंग लाइसेंस और कतहूँ रखे रहा हुई है, और कुछ देब ना, लेकिन हम ये देबे बस। और एक चीज। का? चोरी ना करा करा, ये सब बंद कर दे, समझे? अरे तो यार, अब होई गया, अब मुड़वारी रखे रहे ने, केउ रहबे ना, बहुत ले ले। हम अपने बाबू का बताऊ, वहाँ कहीं कहाँ पे का कहब? कहीं पर्सी का, ये पर्सी तो पाए सकत रहे। अपने ऊपर ले ले है ना। मतलब तू बच जाए यार, हम मार खाई हैं। बता जा, कतहूँ भूले में गिराए दे होइए ना। हमरे बाबू नशा करत है? नहीं। तब कैसे गिराए देंगे? अरे यार, चोरी ना करा करा, मेहनत से खावा करा ना। चल तो ही। चला। अब घरे रहा कर, तब आवा करे। ठीक है, ठीक है। अरे, तोहार इतनी बड़ी हिम्मत कि तैं हमरे माई बाप को मारबे, आए? हाँ, तो हमरे माइयो को मारा, हमरे बापो को मारा, हमरे बहिनियो को मारा, और जरूरत पड़े ना, भइयो को मारा हमरे। हाँ, तो हम एका सब छोड़ा, अच्छा। हाँ। हम यही नाते मारे हैं, हाँ। हमको उल्टा सीधे बोलत रहे हैं। अच्छा। हाँ, और हम काम करे थे, तब वो कामे खातिर बोलत हैं। इतनी बड़ी हिम्मत उनका सबका? और का? आवत बताई थे। बताओ, रोज खाना पीना हम बनावत है, कहीं तू का करत हूँ? घर में रहा ना देबो उनका, टेंशन ना ले। तो ये खातिर हम मार दें। और भले करो, मार दूँ। हम लोग आज सुने के ना चाहिए ये सब बात, जान ले। बताओ, कामो करा 24 घंटा, वही बोलबो करे, अच्छा थोड़ी लागत है। हाँ, तो है जी ना। और हम तो कहते हैं ना, काम मतलब जिन करा, उन्हीं से करवावा करा, उन्हीं सबसे। कल सुबह करबे, आज कई देत है। और का? हाँ। अब हमार टेंशन ना लू, हम कुछ नहीं बोलब तोहका। हाँ। और ओकर बाद तहार अम्मी का कहीं नहीं, कहीं चली जाए अपने नैहरे। ये बोली हो? हाँ, तो ई कौनो बोले वाली बात है? हमार घर ही है, का करे नैहरे जा? बात सही अटे, तोहरो पूरा हिस्सा है, आधा के बात छोड़ा। हाँ, तब बतावा। रहा दे, हम जमीनिया उनसे लिखवा लेते ही। आपन हिस्सा वाली। हाँ, लिखवा के हमरे नाम कइ देहे। हाँ, बिल्कुल कइ देब की, तोहरे नाम सब कुछ कइ देब, सब कुछ, सब कुछ। ठीक है। हाँ, टेंशन ना लू एको प्रकार के, बस टाइम टाइम पे देहे जाऊ, हैं? हाँ, करा काम। बूढ़ा, तोका देखात नाहीं बाटे? तोहका ना देखात, यहीं बैठी यहाँ। तो तू देखत हो, हम यहीं बैठी त का करे लाग हमरे मुड़वा पटक दू। एक तो कौनो काम करे कहा ना, दिन भर लाली लिपस्टिक लगाए के ही बैठी रहबू। कहाँ गवा ऊ? वही घर में बाटेन ताऊ। बैठी रहती है, तोका कौनो काम वाम ना कर पाऊ तू? खाना बनाए खियाए और का करी? बस उहे खाना बनाई लिया और दिन भर बैठी रहा, उहे एक्के काम तोहका आवत और कौनो काम तो आवत ना है। बहुत काम है। तो खेते में ना जाए के कह सकतू? खेते खातिर तुरत बाटू, हम का करे जाई? हम बुढ़ापा होइ जाई, खेते में घास ले आई, ऊपर से कहत यौ तोहका देखात ना बा, तोहका ज्यादा देखात, हियाँ ना बैठा करा। चला ज्यादा जिन बोला, अब रात के काम काव कर ली न हो। करे। हाँ माई। का करता है, घर में निकर के आउबे कि उहिस माई माई करबे? का करता है, घर में गिर गिर पड़ता है? अरे गए, वो बैठे रहे हो बस। ई तोहार मेहरारू हमेशा हमका दालत रहत, मारत रहत, तू एका बोल ना सकते कुछ? बोलित है, रोज बोलित है। और हम तो ना सुने, कब बोले है? कमरवा में बोलित है ना। बहरवा काहे ना बोलते? बहरवा चार मनई जानती है, सुन लेइहैं तो का होगा, झगड़ा लगवाए लगिहैं ना। अच्छा, जब ई चार मनई के सामने हमका बेइज्जत करत, बोलत, मारत, तब ना देखात हन मनई? करी बताओ, कहीं ना हरदम बोलत रहत थे। तो ए हमका कहीं नैहरे चली जा, ई हमार घर न होय, जौन हम नैहरे चली जाए, सही बोलत हिन। हाँ, तो आटे तो का होत ही, सबको एकदम इकट्ठे रहा ना, का जरूरी है झगड़ा कइके रहा? तो झगड़ा ए करत हिन, हम नाई करी। अरे, तू तो फूल सूंघत हू, झगड़ा नाई कर तू, बड़ी नीक बाटू तू। सूंघत ही थइन, तोरे कहे से। देखत आई केतना तू फूल सूंघत हू, गाय बाटू सीधी साधी। कौन फूलवा सूंघत है? गुलाब के। सूंघबा तुहूँ? अपने दुआरे हइयो ना आऊ तो। दूसरे के दुआरे जात ही सूंघे। ए, गाँव गाँव लकलका दिया है ई तो। हाँ, तुहूँ चलबा? हमका ना जाए क्या है? बहुत ज्यादा जिन बोला बस। इहे करत बेटवा, ऐसे गाँव गाँव घूमत है का, जैसे जाने रहा। हाँ, चलू तो हमरे साथे तुहूँ घूम जाओ। टेंशन न ले माई, इनका आदत सुधार देब हम। का तू सुधार देबा? तू तो खुदा इनका गुलाम हा, का सुधारब्या? अब माई का वही समझे के परत ना, अब तू माई हऊ, मेहरारू हई, ना तोहरे बिना रह पाउब, ना इनके बिना रह पाउब। ले समझा ही, आवे दा तोहरे बाप का बताई थी। महतारी के सामने बहुत ज्यादा कूदई लागत है। हम इस तरह कूदत है का माई के सामने जौन बोलत है तू? हाँ तो बोलत है बहुत ज्यादा, उनकर साइड बहुत ज्यादा ही ले लागत है जब हियाँ रहत ही। अब का करी, बोले के परबे करे ना, नहीं तो कहीं का होती एक तरफा हो गया है। हाँ ठीक है यार, रात में तोका बताई थी। मतलब हमका रात में का होगा थी सब देखे के रहत है, कुल सिला के रात में अटका देंगे।